जा। चार करपी काट आएन मसूरी। सुबेरे भाई गया ना है, उधेरा भाई। काट के आने भाई, हमरे मेहरारू के यहाँ न पानी लेके गए, न खाए के लेके गए। अब गोलिया है ससुर, चकिया घत वल्ला है कहूँ। देखी तो का गोलिया रे। हाँ भैया। का करत ससुरो तू? भाई तू का फिरका ना है, चार करपी हम काट के आई गन। नींद लाग गा रहा भैया, सोए गन। नींद लाग गा रहा, सोए तू का करात है? यहाँ सब कातिक चलत है, काटे के है, दौरा घूमत है सब, तू सोवत हो। नींद लाग गा रहा, सोए गन, तब का करी? अब बताओ, हाँ। नींद लाग गवा। अब अतनी जून तक होई गवा, भाई मुँह पे पानी नाहीं परा है। हाँ, ला 500 रुपया दे, बाजार जाए का। या बाजार के मुँह हम नाहीं देखी थे, काम के काटे खेती पाती के ताक न जाए, उनका 500 रुपया देबे। पैसवा देबो कि ना? का करियो, पैसा है बाजारी जाए के, यहाँ पैसा नाहीं है। काम करे के नहीं, पैसा। बाजार। ना है पैसा। हाँ। ताव, पैसवा देबो कि ना? पैसा ना देबे। हाँ। हाँ। अब्बे वापस कहित है कि हाँ, 2 महीना आए ने परदेस से ना, 2 महीना होइगा, अब जाइत है इनके 500 रुपयो दी ससुरो का यहाँ घूमे या खाए खाए के पला रहत है, कोनो ताक नाहीं है। पैसवा देबो कि ना? हम पैसवा नाहीं देबे। हाँ। हाँ, जाओ बप्पा से मांगो। बप्पा से कहा, जाओ भैया से ले लियो। अब तुझसे कही तब तू कहा बप्पा से ले लियो। जाओ लियो उनसे, हम नाहीं जानित है। ना दियो। कर्जा नाहीं खाए। तो हम जाए इधर बाजारी। तोहे पैसा नाहीं ना तो बाजारी काहे जात हो? अब कहूँ से होई जाई। कहाँ तोहे पैसा होई? कहूँ से होई जाई, जाई तो। चूतिया बनावत हो खाली। हाँ। खाली बस खाए खाए घूमो और खेती पाती नाहीं करे के बिलगात है बस खाली। तू चला जा परदेस 2 महीना के लिए। काहे चला जाई 2 महीना? हाँ। भाई भवा है, आए भारू होई क्या? यहाँ बैठा बैठा खाबो। का हम ये करी थे भाई, काट के नहीं ससुर, तू बैठा हो ससुरो नहीं का, हाँ। का तू काटत हो बैठे बैठे? बैठे बैठे खाए के ना आए है, जाओ 2 महीना परदेस। कहाँ बैठे बैठे भाई, काट के आयन है, हाँ। चार करपी काटियन, बैठे बैठे काट खाई था। हाँ। तू बैठे बैठे चकिया घत भाई परारे उठे हो, अंगराते अंगराते भाई निकले हुए 11 बजे। बस से बात करी थे। हाँ, जाओ बात कराओ। सब हमरे मूड़े पे यहाँ लादा है, 500 रुपये वो दे दी, 2 महीना भाई भया है, हम भारू होई गन। बताओ, सुबेरे से काट आयन, हमार मेहरारू ही देखात नाहीं ही। 11 बज गया, ना पानी ले गए, ना खाए के लेके गए। अब बताओ, अब हमार पौ के जाने कहाँ देखात नाहीं है। हैं? बताओ, चूतिया हमें समझे है, हम ही अकेले दुई लड़के, दुई भाई हन, लेकिन हम ही सब करी अकेले। परदेसो जाई, कमाई लेके आई देई, अगले बार में खेतियो के काम करी। अब बताओ, ई बात है, ई सब नाहीं ठीक लागत है। आवे अब्बे बप्पा तो बताई थे हम। कहाँ हाँ भैया। यहाँ आओ। हाँ, कहो। का दिमाग उमाग खराब है? अरे बताइयो, का होइगा? अरे होई काहे नहीं गवा? हाँ, ये का बताओ, पसरहरे गया नहीं खेते में यहाँ। अच्छा। हाँ, चार करपी काटे ने लाइन से ना, हाँ। कम से कम 5 बीघा खेत रहा। अच्छा। 2.5 बीघा काट डारेन। हाँ। ओकरे बाद में तुहूँ नहीं बिलगात है, ना एक मतलब का गोलियां तो बिलगात है, पुरनिया ना हमरे मेहरारू कहे तो कह पावत है कि नहारी पानी लेके चली जाई, भूखन प्यासन तो बिलगाई चाही। अरे तो हम पुरनिया आदमी वैसे नहीं चल पाई थे, तो कसके हम चला आई? अरे तो तू डांट ना सकत हो लड़कवन का या पतोहियन का यहाँ। का डांटी बच्चे? बताओ, अब 2 महीना भवा है, भारू होइगन, और हमें कहा दे जाओ परदेस भगावे लाग ससुर। अच्छा चलो, बच्चा है, समझाई देबे। तो कवन में समझाई देत हो? अरे चलो, बच्चा है। वो बच्चा उच्चा नाहीं है। ओहो। अब बताइए। अरे बच्चा है, उसको समझाई देबे, ना कही कुछ। अब अतरी जून होई गवा भाई, हाँ। मुँह पे पानी नाहीं परा है, नहारी तक नाहीं ले जाए पर जाए, जाए हमरे मेहरारू का गोहरा लेके आओ, जाओ डांटो, जाओ गोहरा लेके आओ, जाओ। आ गई हूँ। चलो। अरे हरामजादी तै। अरे हम रहना और कहाँ रहा? घर में तू का करत हो? ते जूनी तक तुका पानी लेके जाए नहीं चाहिए? अब खाए अब कुल। ना आए बना है, कुल बर्तनवा उर्तनवा परा है। अब 11 बजे तक बर्तनवा परा है, कहाँ रही? सादा अपने हेमे तुका देखाई चाहिए। अच्छा, तब बनाई थे, तब अब अब्बे का बनाओ थी? 11 बज गया, हम मुँह पे पानी नहीं पड़ा, पनिया तो पहुँचाई दे चाहिए। नहीं माजे हैं, वैसे कुल बर्तनवा घर में धरा है। हम बर्तनवा तो धरे रहबो, हाँ, कवन फिर का है? नाय बिलगान तुहका कि लो खेते तक चली जाई, देख ली कतरा कटा, पानी पियासा है कि मरा कि परा है, ओकर तुहका देखे के तो चाही कम से कम। खेते में नाई जाबे, खेते खरियाने में तो अकेला कर। मेहंदी लागे छूट जाई ना। हाँ, हम नाई जाबे अकेला। काहे ना जाबो? हम नाई जाब तो अकेला करब खेते खरियाने, हम नाई जाब। हाँ। खेते खरियाने नहीं। नाई जाबे खेते खरियाने। मैं सब परदेस जावा, बेईमाने कहे 2 महीना भारू होई गन कि जाओ परदेस खेते लाग। समझाई देबे। अब तू समझाओ ही नहीं कहा, तो ये जून तक सोवत ही। अब का करे? तो कहो ना बाद में यहाँ। नहीं, मारे पीटे। खाई दियो। अरे अब भाई, 2.5 बीघा परा है काटे कहिया, वो काटे ना जाई तो हम ही अकेले ना मरबे, हम ही अरे भैया, ओका काट डारो। और बच्चा है। बच्चा नाहीं है, लइका कह दो, लइका वहाँ चले काटे साथे। अच्छा, ओके समझाए देबे तो काटो पीटो। हाँ, तो ठीक है, समझाए दिहो। हाँ, समझाए दियो। चल, ठीक है। धान काटे। पप्पा हो। हाँ भैया। ये बताओ, बड़के भैया से का बवाल कइ के आयो है? कुछ ना पप्पा, हम कुछ ना कइ के आवा है। अरे, बवाल किहो है। काम तो तू कुछ करते ही नहीं होगा, का तो परदेस चला जाए तो वही साथे तू चला जाओ। हाँ, वो कहा था, "चलो दूसरे काम करे, दूसरे काम करे, हम ना जाबो अब।" दूसरे काम ना करो, गन्ना छीलो, मसूरी काटो, कुछ करो। हाँ। तो तू टहरे में काहे भुलान हो? तो वही कहा था, दूसरे काम करे जाओ। हम से झगड़ा किया है कि परदेस चला जाओ, बवाल किया है, और काम कइ के आवा है, तो ऐसे चाही? हम नाहीं कहा है पप्पा। अरे, कहे हो उसे पैसा मांगत हो, हाँ, का तो भैया से ना मांगब, तुझसे ना मांगब, तो हम कहाँ से पैसा दी? हम कहीं कमा के लाए नहीं, धरा। भैया तो कमा के लेके आए हैं। तो भैया कमा के लाया है, लेकिन बात ऐसे कि कहाँ से पैसा देबे? वो अपने लड़कन में मेहरारू दे के तुहई दिए। हाँ, तब कहिए 2 महीना और जाए, वहीं तो वही से तो तुहू चला जाओ। तो हम ना जाब, अब घरा के देखी? घरा हम देख लेबै। नाहीं, तू ना देख पइहो। नहीं, नहीं, हम देख लेबै, तू चला जाओ। नाहीं, तू ना भेज दे, घरा हम देख लेबै। नहीं, तू घरा ना देख पाओ, तू उन्हें के साथे चला जाओ, हम घरा देखब। नाहीं, हम देख लेबै, उन्हें भेज दियो, जाए। अच्छा। हाँ। मनिहौ ना। नाहीं पप्पा, उन्हें भेज दो, जाए। अरे, वो जइहे तो तू चला जाओ। हम ना जाबे। तू माने कि नाहीं है तू? हाँ। अब हम का कही? बताओ, फिर हम खेते लौट आएन, न हमरे मेहरारू के बिलगान, न गोलिया के बिलगान, केतरी जून तक पानी तक ना लेके फिर पहुँची कुल, न खाए के लेके, न पानी, न कुल मुँह देखाई हुआँ कि जाए के खेतवा ओकरी जाए हुआँ। अतरी जून होइगा, कौनो फिरका ना आई है परिवार का, हाँ, ना फिरका है कोई, कहूँ ना जाए के है। जाइत है अब की काटब, काट पाइब काटब, पानी वानी पी ली, काट पाइब काटब, नहीं तो अब जाइत है देखित है कुछ उपाय करबे करब। अब बताओ, अतरी जून होइगा, कोई नहीं आवा, बाप परा है पलटवाए। अभी कौन मेर काटी? अब जाइत है प्रधान खिया देखित है, उनके क्या पहाड़िया आए रहा थारू हो। अब जाइत है देखित है प्रधान से, होइ सकत है प्रधान से जुगाड़ लगाई। जाइत है बताए दीत है, प्रधान कौनो जुगाड़ करिहे। अब हमरे बस के ना है काटे कहीं, हाँ, हमरे बस के ना है, हम ना काट पाए। प्रधान से कहीं नहीं खिया आए रहा कुल, वहाँ नेपाली है लोग, पहाड़िया लोग, अब वही करिहे काम। देखो भिंडी है, हाँ देखित है। प्रधान कहूँ देखान नहीं है। खेतवा में आने, खेतवा में ज्यादा बैठत है, उनके बैठकी रहत है, छाह रहत है, गर्मी मौसम है। ले। और प्रधान जी, नमस्कार। नमस्कार भैया, नमस्कार। आओ। बढ़िया है। बैठो। अरे, कह पे बैठी, बैठा हो? अरे भैया, कुर्सिया हले उठाए दीत है। ला, हम ही उठाए लाई। हले बैठो, बैठो। बैठित है प्रधान जी। और का? प्रधनिया ना आई रहत है। तब तो हाली हाल कहता, "कुर्सी पे बैठो, अरे भैया, चाय पियो।" अरे तो भैया, अब मोहारे वाली उठाए तो दिहन, बैठो। अरे अब कुर्सिया दे दियो कहे के ऊपर, खातिर भाव खाई डारा करो, मोहारे पे पानी वानी पूछ लिया करो। और बहुत उदास हो, टेंशन अरे अब का करी, हमारे एक भाई है, छोटका भैया गोलिया, बहुत परेशान करे, एक तुनका नाय टारत है। अब बताओ भाई, 10 महीना परदेस। परदेस गयो रहा, 10 महीना रहो? हाँ, 10 महीना रहे ना। कहिया आयो है? अरे, 2 महीना होइगा आए हुए, खेतिए में बाझा रही थे। अच्छा, अच्छा। 5 बीघा खेत काटे के परा है गोहूँ। अब बताओ, वो एको काम नाहीं करत है, लेकिन हमें मजदूर चाही। तोहरे खिया कुल पहाड़ी आए रहा काम करैया, तो मिली है? तो मजदूर तो ना मिल पइहैं। नहीं मिल पइहैं, नहीं खाली है? नहीं। नहीं, कौनो जुगाड़ करो। तो हमार कट गा। हाँ। और जो ना रहे, हाँ, तो भेज दिहन दूसरे खेत में काटे। अरे, अब का करी? तो अब रुके के पड़ी तुका 10-15 दिन। अरे, तब तक हमें 15 तारीख का हमार टिकट रहा, हमें जाए रहा, तब कैसे होई? हमार भैया है जो निकम्मा है, कुछ करते रहे काम धाम, ओकरे बल पे तो बिलाई जाई हमारे नहीं तो खेत। करे के चाही ओका भैया के यहाँ। अरे, बहुत बेवकूफ है, अब का बताई, बदतमीज ठहरी तो तोरे बप्पो नहीं बोलत हैं? अब ओका बोलत है तो वहू जवान होइगा है, मारे तरिया जात है। अब का करी, पुरनिया आदमी, अब लोग का हम, अगर हम सब ना काम करी तो यहाँ लोग कहे कि बताओ, हट्ठा खट्टा दोनों भाई में घूमत हैं और पुरनिया बाप से काम करावत हैं। सही बात है। हैं? अब बताओ, ठीक नाहीं परत है, हमार तो दिमाग खराब है। तो मसूरिया? गए ना, भाग जान, मेरे बस का ना है, हमें मजदूर दे दियो बस। नहीं तो मने जात हो फिर काटे ना। काटे तो जाओ गए ना, काटो। हम काटे ना, ये ना लौट आई खेतवे से ना। जाओ काटो दोपहरवा से। हाँ। छुट्टिया पइहें कुल उनके कट के जाई। हाँ। तो 10 बीघा है मसूरिया तहार। हाँ, 10 ना है, तो पाँच ही रहेगा, हाँ, 10 तो कट गवा है, पाँच। 1 घंटा काम है दुई। हाँ। और भेज देबे, काट डरिहैं। ठीक है, और का प्रधान जी? ठीक। ठीक। ठीक है, नमस्ते, नमस्ते। कहा? हमरो ठीक है। हाँ। भैया काहे ना भेज देती बहरवा? अब भैया का तुहीं कौनो जुगाड़ लगाओ तो भैया भेज देते। हम कौन जुगाड़ लगाई, तुहीं जुगाड़ लगाओ कौनो। तो भैया। हाँ। कौनो जुगाड़ लगाओ तो भेज देते भैया कहिया। हाँ, तुहीं जुगाड़ लगाओ, हमारा जुगाड़ नाहीं काम करत है। हम कमवो करे नाहीं गए थे खेतवा में यहाँ। हाँ। सही कहा था। पाई तो अकतुआए हन हम। नाहीं जाइत है खेतवा में यहाँ, कमवो करे नाहीं जाइत है। एक पाई जरा उनका अकतुआए हैं, तब भो नाहीं जात है, तब का करी? हाँ, सही कहा था। हाँ। चला जाते तब मेरे दोनों जने ऐश करा जाता। तब? और नाहीं जइहें, मने लागत है। हमहू लागत है ना जइहें। अब यार, बप्पो आई जात हैं 2 मिनट के लिए आवे वहाँ, तब बप्पो आई जात हैं खोखा डखारत। सही कहा था। हाँ। ए गोलिया, अरे का करत हो भैया, घरा में है तू? हाँ, बप्पा, अब्बे आए रहे हैं। अरे तो बाहर निकसो, मने हमेशा घरे में घुसरा रहत हो। अरे बप्पा, भाई यहाँ आए हैं, पानी वानी कहाँ ना ले आओ, पी ले। अच्छा, अच्छा। हाँ। यो कुछ करत धर तो हो नहीं काम। अब का करे के बप्पा, हम तो खेतवा नाहीं जाबे अबे। कहीं मेहरारू तो रहते ही नहीं है, तो तू के लगा का करत हो? अरे आना पानी वानी पे कहीं। अरे तो पानी बहरवा पी लेते हो। हाँ, तो पनिया पी के अब जाइत है। तो उनका तो नाहीं देखी, तो तुहीं के देखित है। हाँ। और यही झगड़ा होत है। हाँ। हाँ, अब का कही? ठीक है, हम चला जाइत है, और का? चला नाहीं जात हो। ई तो दोनों जने पता नहीं का संगठन किया हो कि हिये घरे में घुसरा रहत हो। बाहरे पानी पी लीन करो। भैया हो। हाँ भैया। नहीं, हमरे भैया के यहाँ भेजवा देतो बाहर। हाँ, तो हमार चाचा टिकटवा काटत हैं, हम कटवाई देबे। जरूरी है, उन्हें भेजवाई दो। हाँ। कटवाई देबे। हाँ, कौने चीज के भैया? चलो। कौने चीज के भैया टिकट? एरोप्लेन का करवाई दियो, जल्दी पहुँच जइहैं। ठीक है, तो कटवाई देबे। हाँ। अपने चाचा से कहि के। हाँ, जल्दी पहुँच जाए। ठीक है। ठीक है। हम गोलिया से परेशान होइ गए। खेत में जाई तो खेत में नाहीं दिखाई पड़त है। हे भैया। हाँ भैया। तार भैया कह रहा है कि हमरे भैया का टिकट कटाई दो एरोप्लेन का, चला जाए बाहरे। ई काहे, ओका का दिक्कत है? कहा था कि उनके बगैर हमार काम गोड्डात है। कौन काम गोड्डात है, बतावत रहा? अब कहत रहा कि देखे हम दोनों जन का कि तार भैया और तार मेहररुआ के खटिया पे लेटा रहे दोनों जने। तब्बे ससुर कहूँ हम परदेसवा जाए के बतावत है, दाल मा काला है। अब इनका हम ससुरो के बताइत है, देखित है, बताइत है अब्बे। रुका रहा है, पनिया पी ली। तब्बे भैया, तब्बे घर में घुसरा रहत है, तो हम तो जानी थे कि देवर भौजाई हुए, महतारी पूत के रिश्ता हम तो जानित है। ई तो बहुत खतरनाक है भैया। तब्बे कहूँ नाहीं जात है काम धंधा करत। का हाल है? ठीक रहा हमरो। हाँ, यह लहसुनो खेतियों, खेतों में आए रही, बैठी रही। हाँ, भौजी कहाँ है? अच्छा, हाँ, और तो सब बढ़िया है। हाँ, ठीक है। हाँ, हाँ। अरे, केसे बतुआत है इसे? ये अम्मा रही है, लगाए रही फोनवा। अरे, तो लाओ तनिक हमहू बतुआई ली। तू का बतुआबो? अरे, कुछ बतुआई लेबै। अच्छा। हाँ। हेलो, तो बतुआओ। हेलो, हाँ, का हाल चाल है? अरे, हमहू कहीं कब्बो हेर थे हो। तो समधिन और ठीक ठाक है? हाँ। और बढ़िया है? अरे कबो हमहू के पूछ लीन करो, कबो पूछत नाई हो। हाँ, तो हमार तो ठीक ठाक है, आपन हलिया कहो। और बढ़िया है? अच्छा, ठीक है। तो मने हमें हेरत खोजत नाई हो, हैं? अरे कबो कबो हमहू पूछ लीन करो, हमार जेरा लाग रहत है। अब जब ना हेरियो तो हमहू का करबै? हैं? अच्छा, ठीक है। तो मने, तो चली नहीं होती हो? अच्छा, ठीक है। मैं कहा भैया? बढ़िया है। हाँ। भैया कहाँ दुबई भेजवाई दीन जाए। हमहू तो वह सोचत रहन कि चला जाते तो हमरे ऐस से बोला जात, बतुआवा जात, ऐस करा जात। हाँ। हाँ। हमें कमाई देते तो सबे खावा जात। हाँ, वह तो हमहू सोचे रहे। हाँ। चला जाते। हमहू खावी, तुहू खाते, बप्पो खाते। हाँ भैया। हाँ, खूब मौज से रहा जात। वह तो हमहू सोचित है कि चला जाते तो मौज से रहा जात। हाँ। ऐस करा जात दोनों जने। तब खूब मौज मस्ती करा जात। हाँ भैया। तब और? और सब बढ़िया है। हाँ। और मने ठीक है। हाँ, और सब बढ़िया है। है, हमहू सोचत रहन कि चला जाते तो ठीक है रहा। हाँ, बहुत ठीक रहा। अब जाओ, चली जाओ, कि तो ऊपर आई जी है कोई ना कोई। वह तो कहूँ बुढ़वा आई जात है। हाँ, कि तो आई जी है, तोरे परिवार आई जी है। हाँ, कहूँ अपना आई जात है। हाँ। अब बुढ़वा हरदम आवा करत, हरदम आवा जावा करत है बुढ़वा। हाँ, हमेशा आवा जावा करत है। हाँ, तब बुढ़वा हरदम आवा जावा करत है, तब है ना कहूँ जैसे तनी भर बैठा उठा तैसे आके पहुँच जात है बुढ़वा। जोर से आके पहुँच जी है। हाँ। चाय वाय बनाए लाओ, पी डारा जाए। पिए के मन कहत रहा? हाँ। तब जाई? हाँ, जाओ बनाए लाओ। जाई चाहवा बनाए ढारी। जाओ बनाए लाओ, पिया जाए। तब जाई? जाओ बना। ओकरे साथ लड़कन के यहाँ कौनो दे दियो पैसा, नमकीन बिस्कुट ले आई हैं। हाँ, हाँ, नमकीन बिस्कुट मंगाई दिया, दोनों जने पी लिया जाए, चाहवा बनाए था और का। ओ गोलिया भैया, गोलिया, गोलियो नाई है। ओ बड़की, कहाँ गई रे? कौनो नाई है, पल्लवो खुला है, पल्ला दई दी, न नुकसान होइ जाए, उनका कोनो फिरका ही नाई है। जाए देखी जिनवा नवा ना होए, बैठा ना हो। यह दिया बैठा। बैठा रहन भैया। अब जाई थे बप्पा के बुलाए देखाई दी थे। हाँ। दाल मा काला एक करतूत देखाई दी तो का? साबूत देखाई दी, साबूत चलो। देखाई अरे सबूत का देखाई दे, लइके हैं। चलो, देखो या, या बैठा है सटा। या, यही से ये घर में घुसरा रहा था ससुरो, कौनो काम धंधा ना बिलगात है इनका। अब यही, इनहू, अरे भैया, हरामजादी नहीं सुनती, यही कारण। भाई? का भाई, का करत हो बैठा? अबे समझाओ। अरे बैठा, तनी बातचीत करत रहे ना। बात ऐसा है कि बच्चा है वह। ई बच्चा अच्छा ना आई चली, दूसरे मेहरारू के साथे सट के बैठे, हमें परदेस तो वो भौजाई हो बैठा है। अरे अब्बे आयन है भैया। अरे दियावा अब्बे ना आया है, तो अब्बे तो कौनो कमवा नहीं करत, हम चूतिया बनावत हो, एका कति पंचायत होई, अब ये करावत लेके ये नहीं अरे पंचायत ना करे के चाही, पंचायत करे बेइज्जती है। कवन बेइज्जती है? आई थे, पंच प्रधान बुलाए लेबै, और अगर तू ना जइहो बुलावे तो जइहो नहीं, नहीं, पंच प्रधान ना बुलाओ। 10 महीना में आने परदेस से, और दुइयो महीना नहीं भरे, जैसे हमें खेते शुरू कर दीन ही, यही कत्ती जाई थे बुलावे, नहीं जो बुलाए लेके अरे दियावर हो रहा है, जब कहूँ नहीं, जा बुला अरे बेइज्जती है ना बुलाओ। चल, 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 चल। रहा जब ना जाओ। चलो, बुला लेके आओ, चलो, चलो, बुला लेके आओ, चलो। अरे भैया, पंच प्रधान कोई नहीं मिले है, हम लौट आए हैं सबके घर से। अच्छा, लौट आए हो? हाँ। अब चलाऊ ना आए हैं, हम फोन लगाई थे। हाँ, तो लगाओ। हेलो, हेलो, हाँ प्रधान जी, तनी जरूरी मैटर होइगा, हमरे घरे आओ तो बहुत जल्दी आओ। ठीक है, आवा जाए, नमस्कार। पापा बैठो। नहीं, तू ही बैठ जाओ, हम का करे बैठा? ना बैठो। ना, नहीं, हम ना बैठे भाई। बैठो। नमस्ते प्रधान भैया। नमस्कार, नमस्कार। नमस्कार। प्रधान जी। नमस्कार भैया। प्रधान जी, नमस्ते। नमस्ते। अब बताओ। अरे, हमरे घरे बड़े अनरीत है। अब भैया, इतना अर्जेंटी का बात है, फोन अब अर्जेंटी है कि हमरे के फैसला कइ दियो। या कि तो यही दुनो मिला रहा है, या कि तो ये हमरे घर से भाग जाए। हाँ, हमें ये कुल परदेस पठवत है और ये दुनो मिला हमेशा साथे नहात है। का मैटर है, का निकवा करो, इनसे पूछो। का मैटर है भैया? हैं? का बात है? हम का मैटर बताई भैया? हाँ, इन्हें कही थे 2 महीने के लिए परदेस चला जाओ। मतलब 2 महीना के लिए, 10 महीना रहे ना, का हो? हाँ? ना जा सकत हो? हमें भैया घर का बताई ना बप्पा कि घर का ही काम करियो। हाँ हो। नहीं, हम कहे ना कि ऐसे कि ना हो जाए, तो कहते हम जाबे ना, तू घरे न संभाल पाई हो, तो हमें रहे के घर के काम करे खाए। हो, यहाँ हमसे बताइस रहा, या सबूत के साथ आया ना, फिर तुम्हें दिखाया ना है, कतरा सबूत लेबो। अब बताओ, ये कुछ मैटर है? गोलिया के रहे का है? हाँ भैया, वैसे ना आए रहे तोरे घरा उठ गया बिहाव करवा, हाँ। तो ये दुनिया ने लेट आ रहे हैं। अब बताओ प्रधान जी। कहाँ लेट आ रहे हैं भैया? झूठ ना बोला करो। कहाँ ये देखे रहा? कहाँ देखे हो? घर में कहाँ, घर में अइबे नहीं के, तू कहाँ देखे हो? आए रहन, गौरा आए रहन तो कोई नहीं बोला रहा, तू के देखे रहे। अब्बे मारा फूट जाबो, झूठ बोली हो तो। ऐसे है मर। ऐसे मरबो, बताओ, ऐसे ही तो मरबो तू। तू झूठ काहे बोला था? ज्यादा काबिल ना बनो। हाँ। हाँ। अब बताओ प्रधान, पूछो इनसे, इनसे पूछो या इनसे कबीला से ना। सही हो? अब सही ना हो भैया, झूठ बोला था। हमरे यहाँ अइबे नहीं के। तुम हमरे घर से जाओ। के? नाहीं जाबे। काहे जाइयो? नाहीं जाबे और काहे? जाओ दोनों जने, जाओ। नाहीं जाबे। हमें नहीं काम है, जाओ। नाहीं जाबे, ही रहब। काहे? अब हिस्सा लियाब। कैसे हिस्सा तहार? वैसा है। ऐसा हिस्सा तहार। बियाह कइ के आई ना, और का? बियाह कइ के मैरिज कराई है? ये ऐसा गोलिया से। तो कगदा का हो, तो कब कोर्ट मैरिज करे? हम तो ला कागजा दिखाई, रुक जा, ला थे। कब कोर्ट मैरिज कराई रे? 4 साल होइगा भैया। 4 साल होइगा? हाँ, 4 साल होइगा। हाय रे बाप। दिया, दिया। तो कसाई तो हइये है ससुर। हाँ। ऐसे जमाना है। प्रधान जी, देखा जाए, देखो। हाँ भैया, ये तो सही है। 4 साल। 4 साल हो। आ दोनों जनक लइका रहा। ई बताओ। अब हिस्सा लिया। हिस्सा कैसे लेबो? वैसे लिया हिस्सा, और का है? नाहीं जा। बताओ, हम घरे ही छोड़ भाग जाब। ई रहा ही कहे लइका है। अब जाओ तुमरे घर से कि तो हम ही जाई। नाहीं जाबे, रहब हमरे। जइहो के सर ना। नाहीं जाबे, और का है, हमरे रहब ऐसा। कवन में रही कि लै लिया, लै लिया हिस्सा, दोनों जने रहा। गोलिया। तुहू रहा, इहौ रहा। बताओ, ई भाई ने कसाई है, भाई के नाम से कलंक होइगा ई। हाँ हो दादा, ऐसे करत हो। अब हमार तो नाक काट लिहे ना, हम जाइत है। रहा दोनों प्राणी सुख। हाँ, हाँ, हमरे रहब, जाओ, जाओ। हम जाइत है। जाओ, जाओ। अब प्रधान, हमहू जैसे जब लड़कवे नहीं रहे तो हम का करबे यहाँ रहि के? अब हमहू जाइत है। तू कहाँ जा? अरे नाही, अब वो तू रहा, अरे हमार नखुना कटिगा। ये का है? ना है, अब ना रह। तू का ना जाए है? ना, हम ना रहबे। अब चले। अब चलाओ। हाँ। चला, हम लोग तो पायलट वो गए, अब चलो, हमरे ऐसा बनावा जा, खावा जा। जाओ, चुप है। तो जाए तो है तो हाँ, उनसे हमार कौनो काम वाम नाहीं लागी, अब जाओ। अब चलो हमरे। हाँ, अब प्रधान चला गए, अब हमरे चलो पार्टी करा जाए, हाँ, चलो। अब ऐश करा जाए।